आज झिनकुआ क माई आए नाई खेतवा, नहारी वहारी लइके कहाँ रहि गए, का करे लागी? आइ गयू, आइ गयू तू खाना लइके, का करत रह्यू घरा, हम समझ नाई पाइत हई। आ छोड़ो उ कुल, कुछ ना पूछो जाँचो, आओ बैठो खाओ। का बात बा झिनकू क अम्मा, आज बड़ी मगन लागत हो तू? झिनकू क बप्पा, अइसन है ना, अबकी धनवा ढेर भा है, लागत है मेहनतिया अबकी तू ज्यादा कइ दिहे हो। अरे अब तो उ तो हइये बा, मेहनती तो हम हइये हई। अब तुहें काव बताई हम। भाई अब काव कही हम तुहसे, हर मेहरारू के ओकर आदमी नालायक रहत है, बेवकूफ रहत है, लीचड़ रहत है, गदहा रहत है। लागत है, लागत है, लेकिन हम उ मेर का हई नाई। भइया जौन ये कहें तौने मान लियो, बातिक बतंगड़ करब तो हमहीं क झेले के परी। झिनकू क बप्पा, हम तुहें यतना तो कहे नाई रहन कब्बो, जतना तू आपन गुण बतावत हो। अरे भाई, अब जौन कहो तौने सही बाय, उम्हे तो हम कुछ कहि नाई सकित ना। लेकिन झिनकू क बप्पा, हम तुहसे कुछ कहे चाहित हई, आज हम बहुत खुश हई तोहरे ऊपर। अरे कहो, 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 यह सिवनवा में केउ हइयो तो नाई, बस सुनहू वाला तो केउ नाई है। जौन कहे क हो तौन दिल खोल के कहो। अरे आम ऊपर कोयल बोले, बन में बोले मोरवा, हो बन में बोले मोरवा, अहि रे मोर बलमुआ हमके लई लेता तू कोरवा, अहि रे मोर बलमुआ हमके लई लेता तू कोरवा। अरे अमवा ऊपर कोयल बोले, बन में बोले मोरवा, अरे बन में बोले मोरवा, अहि रे मोर बलमुआ हमके लई लेता तू कोरवा, अहि रे मोर बलमुआ हमके लई लेता तू कोरवा। अरे तो ई तू कहत बाटू कि हमार हड्डी पसली तूरे के इरादा है यार तोहार। भइया, अब हम चलित हई घरे, अब हम यहाँ ना रुकबै। तू आपन सामान वामान कुल लइके आयु, हम चलेन। अरे हमसे रिसिया के कहाँ जाला राजाऊ, अरे हमसे रिसिया के कहाँ जाला राजाऊ, अरे हमके कोरवा उठाला काला जाला राजाऊ, हमके कोरवा उठाला काला जाला राजाऊ। अरे यार, हम गुस्सान नाई बाटी, लेकिन हमार चचिसिया देखत हिउ, तुहें कोरा उठाइ लेबै तो धँसि जाब हम यहीं खेतवई में, और हेरे नाई पइबू हम्मे कि कहाँ गइन बनवारी। कहाँ चले हो हीरो, कहाँ चले हो? अरे तोहसे रिसिया के घरवा जाइब धनिया, आ तोहसे रिसिया के घरवा जाइब धनिया, और तोहके कनिया उठाइब त मरि जाइब रनिया, तोहके कनिया उठाइब मरि जाइब रनिया। यह देख लो झिनकू बप्पा, यही देह जराला तोहरे ऊपर। तोहसे नीक से ना बोलो तो कहबो कि हमसे नीक से ना बोलो, हमसे झगड़ा करेलू, झगड़ा करेलू और गारी गलौज करेलू। और अब देखो नीक से बोली तो रिसिया जात हो घरे। काव धरा बाय घरा जाबो तू, काव धरा बाय, बताओ हमें। नाई भइया, यह नीक बोले से ना तू टेढ़े बोलो, कम से कम जिंदा तो रहबे। अच्छा बैठो झिनकू बप्पा, तोहसे एक ठो बात कही। भइया, आज लागत है हमार दिन दशा गरहुआने बाय। खड़ा रहेन तो कम से कम भागी लीत, अब बैठाइ लिहिस, अब काव कही? हाँ बताओ, काव कहे क है? ऐसा है ना झिनकू बप्पा, देखो ऐसा धनवा वनवा तो भइबे करा है, तो ना होत ना तो एक ठो कौनो गहनवा हनवा गढ़वाई देते हो या खरीदवाई देते हो, चाहे नकिया में की खरीदवाई देते हो, चाहे कनवे में की खरीदवाई देते हो, चाहे गटइये में की खरीदवाई देते हो। अब देखत हो ललका दखिनहा ऐसा ही झार झार चलत ही। ओहो, ई बात है, अबहिन का हम समझन। देखत हो भइया। अरे भइया, एन्हे कत्ती गढ़वाई गहना, तबै तो ये मिठुआ मिठुआ बोलत रही, गाना सुनावत रही। और जब ये गाना सुनावत रही, तबै से हमार जियरा काँपत रहा कि आज ये सही से बोलत ही, आज ये हमार कटबै करिहैं जियब। अइसन है कि जवन बाय तवन अबहीं धरो डेहरी में, ठीक है, और बेचे वेचे के नाव ना लियो। और आगे पता नाई काव होई, काव नाई होई। यह धनवे ले रहत है तो दुइ चार पैसा मिल जात है। रुको, मनरेगा के पैसा आवे दियो, वही में से बचाए बचाए के तुहें कत्ती हम कौनो गहना खरीदवाए दीत बाटी, जानियो। पाए लागी भौजी। हो सुखे भइया, हाँ, खुश रहो, खुश रहो। और कहो हाल चाल, ठीक ठाक बाय? हाल चाल तो नाई ठीक बा भौजी, आज हमसे होइ जात झगड़ा, बहुविध झगड़ा होइ जात। आइ गे सुखवा सार, ई जान लियो हमरे जीव का एक गरह बाय। का भइ रे, का भइ रे सारे, केसे झगड़ा वगड़ा होइ जात रहा? अरे उहै पुरबहा हुए, कान के वन्हे काने के फूल बनवाए दिहिस तो हल्लुक बनवाए दिहिस, वही कत्ती बार बार, बार बार करे ही, बार बार, बार बार करे ही तब से। अरे तो वह बोली बिसेड़ी सुनावत रही, केहू हल्लुक बनवाए दिहिस, तो हमें तुहसे कैसे झगड़ा होइ जात? अच्छा भौजी, हम्मै एक बात बताओ, हम तोहरे यहाँ आइत है, उठित बैठित हई, अगर केहू हम्मै कुछ कहि दिए या तुही कुछ कहि दिए, तो तुहैं बात बर्दाश्त हुई? नाही भइया, नाही होई। हम्मै तो एक्को बात नाही कराही, ऐसन तो होइ नाही सकत, बर्दाश्त तो होइ नाही सकत। तब भौजी, बनवारी भइया केहू बोली तो हमसे बर्दाश्त होई? हमसे बर्दाश्त होई? खाइत है हम अपने घरा और हथवा हमार झुरात है तोहरे यहाँ, हमसे बर्दाश्त होई? अब बताओ, तुही बताओ। अरे सारे कमीना, हम बिचौं म कहाँ से आइ गए रे? अच्छा, तो एकरे माने तुही गढ़ाए के दिहौ है। हमरे दाई तोहरे आग लाग जात है, धुआं फूट जात है, अब फलानी ढकानी की कत्ती गढ़वाओ, तोहरे बड़ा रुपया होइ जात है, हैजा कटऊ। अरे यार, तुहूँ सुखवा कहे में आवत हियो, आय? तुहूँ सुखवा कहे में आवत हियो? और करे सारे, हम कब गढ़ा के दे दिहन है रे? कब गढ़ा के दे दिहन है, आय? ते सारे हमरे हंसता खेलता जिंदगी में आग लगावे आइ जात है सारे। बनवारी भइया, तुही उठत बैठत हो उनके घरे, तो हम जानी कि के जाने तुही गढ़ाए के दिहे हो। देखो सुखे भइया, अब बात ना घुमाओ और सही सही हमें बताओ। देखो झिनकू बप्पा, अब ई सुखे के कहि दियो कि सही सही हमें बताइ दिए। अरे यार, हम का ओसे कही, सही बोले झूठ बोले? अरे हम तो कहित हई, ना सही बोले ना झूठ बोले, ना सार हमरे घरे ही देखाए पड़े। जौन वहीं बक्के हो तौन वहीं बक्के, आइ जात है सार हमरे घरे आगि लगावे। देखत बाटू भौजी, हम इन्हें कुछु कहेन है, कुछु कहेन है इन्हें? अरे वह तो बोली बिसेढ़ी सुनावत रही, तो हमसे बर्दाश्त नाई भय। हम कहेन अब्बा होइ जाए हमसे तुमसे झगड़ा, अब्बा होइ जाए हमसे झगड़ा। एम्हे बनवारी भइया का कूद परे। झिनकू क बप्पा, सुखे से कहो, सही सही बतावें। सुखे, सही सही ना बताओ। का कहो, सही सही ना बतावें? ओहो, तुहें तो हमरे ही ऊपर शक रहत है। अब तोहरे समन में तो कहित बाटी, सही सही ना बताओ। झूठ का करे बोलो कोनो चीज? समझ गए ना सुखवा? बिल्कुल सही सही बताओ, तब चल तोका चाय पकौड़ी खियाइब। अच्छा, अच्छा, तब ऐसे चाय पकौड़ी खियावा करो ना बनवारी भइया। अब काव कही भौजी, नौवा तो इनके नाई लिहे रही। हम्मे खाली लाग रहा, तो ऐसे अनुमान से हम कहि दिहे रहन। बाकी झूठ नाई बोलित है भौजी, रामो राम बताइत है, बनवारी भइया क नाव नाई लिहिस है। अब भौजी कुल मिलाए जुलाए के हमार कहे कि है मतलब बैना, के जाने दूसरे के नाव लिहे रही हुए और हम समझ ही नाई पाए हुअबे। काहे से भाई वनके घरे बहुत मनई आवत जात है। दकान केका केका कहत रही, लेकिन काफी दिन से बनवारी भइया के हम वनके घरे नाई देखेन हैं। अरे सुखे, आज तू सही बोल के हमार तबीयत हरियर कइ दिहो। चाय पकौड़ी के साथे साथे आज तुहें रसगुल्लो खियाइब हम। हाँ तो बनवारी भइया, एका रेगुलर खियावा करियो, नाई तो तू काफी समझदार हइये हयो। अरे सुखे भइया, त चाय पकौड़ी कौन बात बा? ई तो हम तुहें अपने घर ही खियाई दिया बाय बनाई के। लेकिन ऐसे तू सही सही बात बोल दिया करो, झूठ ना बोला करो। बच गएन भइया, सुखवा आज बचाइ लिहिस, नाई तो गए रहेन आज काम से, बचित नाई। ई चेचिस जो हमरे ऊपर गिरती, तो आज तो हड्डी उड्डी टूटही के रहा, बच नाई सकित। अरे सुखे, आज तू बचाए लिहो, नाई तो आज ही मारि ही डारत, छोड़त ही नाई।